ला खाए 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 ना, ताला कुंजी खोल खोल पता न कुल कहाँ गायब होइ जात है। अब एक मिला रहा तो सुनबो करत, चार मिलान, चारों मिला बतावा घर छोड़ दे रहन, त गोरू चउआ हमने के कोयर पानी करे, उहइ पता न कहाँ उन्हें लड़कन संगे ना दिन भर खिलवाड़ कुल खेलन। का हो? बिया छितरा दे हऊ एकदम हमारा, छोड़ दे हऊ। का कइ लेहन तोहार बिया छितरा देला, तू ना बिया छितराए हऊ? तोहरे संभारे के शक्ति रहा, त का करे छितराए दे हऊ, हैं? त केहू बांध के रखे हो कि बांध के हम रखी? हाँ, बांध के रखे के परे। काहे छितराए हऊ भाई, दूसरे के नुकसान अरे गोरू चउआ भा हम तोहार बांध के रखी, का भाग तोहार सोच ले है? गोरू चउआ भल हन, बारी बगीचा में रहत हन। गोरू चउआ भल हन, लेकिन ई तोहार छड़बेहर नाय भल बाटिन। त हमार छड़बेहर तोहार का मार ले है? ए, का मार ले है? मारे वाली बात जिन करू, हमरा मरवार बाटेन। अइसन मरिहे, अइसन मरिहे ने। हाँ। आगम होइ जाए। अरे तब का? आगम होइ जाए। हाँ, त आखिर तब का लेके आओ और हम का हमार लड़का तोहार मार लेहन? हम ना लेके आइब हो। का कइल हन? हमरे चला गेहूं के दशा तू देखा, हमरे गेहूं के दशा देखा, हमार गेहूं सुताई नाय हन एकदम। अच्छा। जहाँ हन, सारा पेड़ हमरे गेहूं के टूट गया। गाँव भरे के लड़का ना हन, खाली हमरे लड़का हन, तोहार गेहूं सुताए हन, सुत गयन। का गाँव भर लड़का ऊपर पड़ गया हन? ऊपर पड़ जाए, चाहे हैया पाटी चला जाए, भगवती के दहे में चला जाए, ओसे हमसे मतलब नाय बा। लेकिन जेकर लड़कवा हम देखब, जे अड़ोसे पड़ोसे बा, उ न बताए केकर लड़का ओहिन दिन और रात दौड़त है। का बताइए, अपन तो रांड लोगन बताइबा न करिए। हाँ। जे अब्बर है, वही का हिरकाए दइहे कि जाए अब्बर है, कुछ कह न पाइहे। चार जना चढ़ जाए, तो तू गड़गड़ाए लगबू, चढ़ जाबू। हाँ। स्वयं कहन हुआ कालू धीरे धीरे आई के। हाँ, फलाने कहे ना, तोहरे तीनों लड़के रहन है। ऊपर पर जाए, फलान का बिटिया बेटवा ना छेड़ ले, अगर बाढ़ पैदा करके फेंक लेन यहाँ हुआ। तो जेकर देखाई वही मनई कहे जाए, गाँव भरे का है। हाँ, हमारा तो रहना कुल। ई बतावा। वैसे लोग लत मार लो, हाई जाए हम। बनत हऊ ना, बहुत पचबरतिन बनत। नहीं, हम ना बनत है परबतिन। कहाँ, ई बतावा हमें। आ लड़का जहाँ सबकर घूमत टहरत है, सब उन्हों लोग घूमत टहरत है। हाँ, तो ई कहाँ का हमारा छोड़ दे, साँड़ छोड़ दे, जहाँ मन कहे तहाँ चरा, ई हाँ, कहाँ? हमार साँड़ है, हाँ। हमार आवारा रही है। साँड़ का है करबू? ना, साँड़ है नगर ना, हाँ। तो हम देखा का करी था, अगर अब देख लेबे खेत का करबू? हाँ। का करबू? तो बतावा। तू, तो हाँ? रहबू तू? हमार लड़कवा रहल है? हाँ, तोहरे रहे तू देखे रहू, हाँ? हाँ, देख, तोहरे धर के ले जानो। हाँ, सबूत तोहरे। तोहर सबूत चाहे हाँ, सबूत चाहे। सबूत चाहे तो हाँ, हम सबूत ले, हमार लड़का तो हम मारब, गरियाइब, तोरब, नोचब, हम डांटब। अच्छा। दूसर कहे वाला के बनी हो? हाँ, अच्छा। खियाई हम, पहिराई हम, तू जरे वाला दूसर के जरे? हाँ, भल कहा है। खियाई छोड़ दे, कतौ डाका माराए, कतौ छिनराई कराए, कतौ चोरी कराए, ढेर है। नुकसान करे। ढेर तो बढ़ी जाती, के कर डाका मारत, के कर बहन बिटिया राख लेहस रे, के कर का कइल है? हाँ, हाँ? करतै त हन, और का करथन? हाँ, करिहे। हाँ। अब ना कहना, अब सिखाई कुल करिहे। करिहे ना? हाँ, अब सिखाई तो जौनी दिना बाजे ना, उन्होंने जाबे करी, उन्होंने पिछवा तोहू जाबू। तो जब आई समझ देख जाए। भतार मिली है। का? तू के, जानू? हे देखा, हाँ। तै ढेर बोला, बहुत आगे बोली जात हऊ। रुपया लाग हौ अम्मन, रुपया लाग है। क्या रुपया ना लगाए है? फोकट के ना भव, मनई मजूर लगाए के तो बेरवाए है, भरवाए है, जाए जाए ओके बतावा, हमार अरका गेहूं कुल खपस ही ना आवत है। हमरे आँखी कहीं खूंच। अरे बहिनी, दुलहिन, एनकर तीन ठे लड़का हन, एकदम बेहबावल बाटेन, एतना बेहबावल बाटेन न, तोहसे का बताई। जब देखा तब हमरे हाँ उही गेहूं में, जब देखा तब उही गेहूं, एतना बढ़िया गेहूं हमार डटा रहा है, लेकिन ओके जहाँ जहाँ एन्ने दौड़त हन भैया, एकदम पिसान कई देत हन, एकदम पिसान कई छोड़ देत हन पिसान कई देत हन, तो पोए खाली रही। एमा कौन बड़ी बात हउवे? अच्छा, अच्छा, तू देखा, सरासर बोए हऊ का तब नाई बोए हऊ, हैं? बोए हऊ। अरे बहिनी हो, सरासर गलती ना बतियावत। जब आइने तनी प्रेम से कहत न, "ए दीदी हो, तहार लड़कवा कहाँ हन? उन्हें डरतू ना, गोहूँ सोहूँ मन, हमको डांट, हरे, हरे, हे, साँड़ छोड़े हई, भैंसा छोड़े हई, बेहल्ला छोड़े।" तो गुस्सा बारी के ना, प्रेम से कौनो बात होला ना। लड़का ना सिखाई जरा, तू जाके नुकसान करा। कैसन प्रेम? जेकर नुकसान भला, तू तो कहबे करी को देख दुल्हनिया देख, हमार नुकसान होय, हम आई एन्हे जवन हो कि मक्खन लगाई प्रेम करी इनसे। नाहीं, तू मक्खन जिन लगावा, वो हमारा लड़कवा खाली हमार हउआ। हमार करे हन। हाँ? तोहार नाहीं करता, तोहार तो दूध के धोवाल हउवन। बतिया जैसे तू दूध के धोता, तोहार से लड़कवा धोवाल। देखे रहू है? नाहीं, तोहार तो नाहीं जाता। देखे हो, बतावा कतौ? अब भाई तोहार नान नान तो बड़ा हो तो देखल जाता। तोहार तो नान है से उधान बाटेन। हाँ, हाँ, तब का, केकर ना उधाल हन? हाँ। सबत गउँवा भरे में, गाँव भरे में सब 13 ठे बिया बिया, 12 ठे बिया बिया, इहाँ उहाँ छीट दे रहा, हमार खेत में लड़का चल गन कि ना गन, अनोर होइ गल हमरा लड़का। अच्छा दीदी, हमार अलुआ खपसल रहल है। हाँ, हम तो हमार लड़का के खबर देले हैं बहिनी, तो बहिनी, देखत त हऊ, ये अब पूछे पे इनके परपरात बाटे, लड़कन का गलती ना लेत हईन, हैं? एतनी पतंग उड़वावत हईन, एतनी पतंग उड़वावत हईन, इनके एतना रुपये भाग पतंग उड़वावत हईन। इहो ना आइबे बहिनी कि अगर पतंग कट जाए तो के जाए दे, अटतौ ना आइबे, एक एक पतंग महीना महीना भर उड़ावत हन। उहे कटत बा, उही दौड़त हन, उहे सूतत हन। तोहरा लड़कवा दौड़त की देखात हन। अच्छा भैया, हमार लड़का गोड़ और के गोड़ ना लड़कन के, हमारा लड़का हन और के लड़का पैदा ही ना कैले है, तो लोगन का नाम यह है। अरे दीदी, जेके देखब वही हमने कहा कि झूठा। हाँ, तब का तो हम आज हमार लड़का के देखैलू, एनो हमार लड़का के देखैनी। हाँ, उ 10,000 रुपया निकल हमार लड़का रहन, हर रात चली आए। हमार गउवा चला देखा। हमरो आलू का गउवा देखे सार? काहे ना देखबू? जब ओरहा लेके गउवा का देखे ना देखबू? ना, गउवा ना देखे। चिंता तू आपन लड़का मने करा, अब नहीं हम पैसा दे के मनई मजूर लगवाए तोहर गेहूं खपसवाई हम। जा खपसवाई दे। खपसवाई देबो। जा खपसवा दे, हम कहाँ काल दिन खपसवा। जा दे, तब तू खपसवा दे। खाली सब हम इनकर आलू खन के ले चला बनई का। हाँ, बने तो और जा खन ला। नुकसान जियान होए। ए भाई, ना हो, तू देखत है दुल्हनिया, अपने लड़का के गलती देत है। नहीं दीदी। पतंगे से कितनी खतरा होत है, पता है? देखत होबे, रोज मोबाइल चलावत होबे, कतौ गर्दन उतर जात बा, कतौ अंगुरी कट जात बा, कतौ हाथ कट जात बा, इनके लाज नाय लागत बाटे। अपने लड़कन के दे देत हैं 10 रुपया के मंझा और 10 रुपया के पतंग, और चला जौन है कि केहू हाथ गोड़ काटे, केहू नुकसान जियान करे, आपन लड़के अपने बस कस में रखा। केकर लड़के ना उड़ावत हन? हाँ? केकर लड़के ना उड़ावत हन? खिचड़ी के सामान उड़ाइबे करिए। हाँ? नहीं है ना। मंझा लेके केकर लड़का ना उड़ावत हन? केकर लड़का आंटी लेके खाली उड़ावत? हाँ, तो उड़वावा, हाँ? उड़वावा, जौनी दिन जाबू गच्चा में ना, वही दिन देखा का होत है। अब सुनाल ना दीदी तो है कि मंझा से मुड़ी कटिए। अरे मुड़ी कट गई तो जे उड़ावत रहत कट गई। अब नान भरे के बच्चा केतना बड़ा उड़ाई के मार कर देखा कहा है ना, सरकारा वो आपत्ति लगाए बे पर चोरी चोरी जौन बेचात बा, चोरी चोरी सब उड़ावत बा ना। जब परे हेतना ना, जइहा उठाए के माई बेटवा, उही रेलइहे तब समझ में हाँ, आए। चला, जब जाब माने तब रेला तू जिन छोड़ावा आओ। पतंग, बाकी तू छोड़ावा जिन आओ। हमरे खेते के डाँड़े अगर देखाई गएन, तो उही हम मार के हाथ गोड़ तोड़वा हाँ, देब। हमार लड़का तोहरे डाँड़े देखाई जात, हाँ। ओकर मार हाथ गोड़ तोड़ देउ, तो हमरे विश्वास होई कि हाँ, गल है, मराल हो। ए दीदी, हाँ, ऐसे ना माना। अपने खेते में अब देखा, तुरंत पुलिस बोला के पकड़वाई देब सीधा। हाँ, ये पकड़ा, उठवा दे। ए भैया, ए बहन, उठवा दे। मंजा उड़ावत मंजा उड़ावत है, मने करे मनता ही ना है। हाँ। अरे ए बहनी, नंबर ले ला, ना हो तो नंबर ले ला। नंबर है हमरे हाँ, तो फोन करके उठवा दे। इनके ऊपर मुकदमा करा, ऐसे हम ना मानी है। मुकदमा करा? हाँ। अरे, का केहू के चोरी करे है का? अरे, मंजा पे खुदे लिखा दे भाई। जा लिखा दे, हाँ। ए बढ़िया दुकान करे है। आए, हाँ, दुकान करे ना। तो आग लगाई दे तू। नहीं, दुकान करे आए तो हमारे घर जांच पड़ताल कर ले, जब पाए तो हम पकड़ के ले जाए। उ का ले जाए, हम खुद अगर संगे चल जाए। ए दुल्हनिया, अब अगर तोरे खेत के डाँड़े देखाए तो हम मोबाइल लेके वीडियो बनाई ले। हाँ, बनाई ले। डाँड़े दे, हम वीडियो बनाई ले। हाँ, हाँ, बनाई ले, बना के चढ़ा दे। दुकान करे है ना? हाँ, हाँ, बनाई ले हो। पढ़ाई इनके भीतर ना आई बाब हम। अपने खेते ए, देखा, हमार मान बड़ाई भीतर कर कर कितना जने गई ना। आ तो ही दू जने बाकी है। अब हमारे पाले में परी रहू, हम कहे जाए दे, जाए दे, जाए दे, लेकिन तोहई हम अब सुधारब, हाँ? अरे, हम सुधारे वाले अच्छे अच्छे चला गया। तू का सुधार ले? उड़वाइबू तू? उड़ाइबे करिए ने। उड़ाइबे करिए? हाँ, उड़ाइबे। ए, देखा, ए दीदी, जबरदस्ती जिन बतियावा। काहे ना बतियाई? जबरदस्ती तू बतिया। तोहर लड़का तो दौड़ावा। खेत बारी नुकसान करवाइबू तू? नुकसान करवाइबू तू और ऊपर से चिल्लाबो करबू। हे देखा हे। इहे जान ला कि तू दूसरा तू अब ना है, इतना मार मार दे गिरा दे ना। मार के देखावा, मार के देखावा। ए, ना मानी है। हाँ। उड़वाइबू तू? उड़वाइबू। उड़वाइबू नुकसान जिया? हाँ, उड़वाई। उड़वावा तू। उड़वाई। अरे, अच्छा ना उड़वाई, ना उड़वाई बे। अरे हे, ना उड़वाई। नुकसान जिया। ना उड़ा, ना उड़वाई। अरे ना उड़वाई रे। अरे, हे, अरे, हे, हे, देखा, ये राड़ा के मार। हट जा, राड़ा, हट जा, हट जा। हाँ, का करबे, का करबे, डन। राड़ा मारबू, कोहर राड़ा। इतनी मन बढ़ी इनकर, इनकर इतनी मन बढ़ी, हाँ। मार छटकी, मार, इन बहुत, एन ऐसे धोवइहैं तब एन सुधरिहैं। हाँ, दीदी, हाँ, एने धोवै खाली, एने धोवै, हाँ, एने धोवै, एने धोवै, ऐसन धोवै ना। का भल? ए भैया, लड़की लड़कन का खियाए पहिराए के दुलार होत है, हाँ? का भल? ए, 10 रुपया थमाइ देत हैं। इनकर लड़िका पतंग लियावत हन, मंझा लियावत हन, पतंग उड़ौते हैं। एक तो मंझा खुदइ रोग लाग बा, ओकर इनका टेंशन ना बा। हे देखा, हमार गेहूं अगर देख लेबा ना, त कहबा कि टांग तोड़ दा, तब ठीक बाटे। और भैया, हमार आलू देखबा त ऐसन लगी खनल हौ। भैया, भैया कह के सट जा तू, काहे ना छू देथिन भैया, भैया। अरे, उ ना कहत ही भौजी, ऐसन हो ना, लड़िका सड़िका मना कैले हैं, पतंग उड़ावे, ठीक है, जहाँ जगह रहे वहाँ उड़ावे। अब जनते हो, इतना बड़ा हादसा होइ गेल हो, एकरे बाद अगर तनिको पता लगी तो लड़िका न देखिए, उठाए लइहे गार्जियन के। भैया, और जब उठाए के बंद कर दइहे ना, तब छटियाबू कि तई भर लड़िका के अब इन्हें ना समझ में आवत है। हम लड़का सिखाएल भैया, तू जाके गेहूं उड़ावा। सिखाउतू ना त काहे 10 रुपया देत हऊ? कितना मने कही ला, कितना जुगाड़ कर, मंझा लेके जिन जा। काहे मंझा तोहार लड़का उड़ावत है? हाँ, तोहार लड़िका ना, तोहरे बस में ना होइए तो दूसरे के बस में होइए। आखिर में तनी तनी में बातें में अगर के 100 नंबर लगाए दे। अब वह करब, अब करब। एन्हे भैया, एन्हे एक दाई होई गए, दुई दाई होई गए, तीन दाई होई गए। एन्हे कह दे कि अपने लड़कन के मने कइले, लेकिन एन मने ना करत हैं। एक तो मंझा उड़वावत हैं, दूसरे हमार गेहूं तोड़वावत हैं। अब हम उहे करब, एन्हे धोइबो करब और पुलिसो बोलाई। हाँ, जा, हाँ, जा, ओरहन ना लेत हैं एन, ओरहन ना लेत हैं ना, हाँ, ओरहन ना लेत। मरलू ना। हाँ, मरबा करब, मरबा करब। तू जाना मारलू है ना। अब मार खाए लायक तोर चाले है। तू जाना मारलू ना। मार खाए लायक चाले है तोर। मार करे जाना। अबे ना जुड़ान बा। फिर तो हमने मारा। अबे ना जुड़ान बा। ना मानत है ना। हाँ, तो अगर ए छोटकी। अगर कतौ मंझा अंझा लेके देखाई जाए, तो 100 नंबर लगा दे सीधी। हाँ, अब उहे करबे करब। वीडियो बनाए ले जा दीदी हमने। हाँ, चल, चल छोटकी, चल। चल, अब इनकर रखवारी करन के लड़कन का। हाँ, चल।